पतले हमारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया, एकदम सुखा के हो गए हैं छुहारे पिया, तार बिजली से पतले हमारे पिया। हाय रे मोरी मइया, हाय रे मोरे दादा, ई देखो ले हाल। हाय रे बाप, ई हमरे गइयन के केतना ढीलो परा है बाप। ए झिनकुर बप्पा का करत रहे, का करत रहे? चार पाँच दिन का दिन ओराइ गए, ये लाई के दवाई नाहीं लगाए पाए है क्लिनिक कहिया, हाँ? देख ले है, यही नाते, यही नाते हमरे रिसिया लागत है, दूसरे नाते नाहीं, यही नाते लागत है। ई नाई कहिन कि लाव क्लिनिक के दवाई लगाए दी। एतना एतना भूसा, खरी, दाना, बजड़ी और दर्रा, अनाज पानी कुल हम खियाए खियाए के केथुम नाई भएन, बाप रे दादा, ये क्लिनिक दवाई नाई लाके लगाए पाए हैं। ये झिनकुआ बप्पा, झिनकुआ बप्पा हो। का हुआ हो? का गोहरावत ही गटई फारि फारि? का हुआ? का हुआ, का हुआ नाई गोहरावत है? मने ई बता, तहरे आँख दीदा नाई है, फूटि गा रहा है? हाँ? ई बताई, गइया सुखाई के एकदम से खोइया होई गे बाटे, या तू झउआ भर किलनी परी हई, आ तू इनके घरे, उनके घरे, इनके घरे, दीदी बहिनी खाली लुक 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 करत हो, और किलनी के दवाई नहीं लाए के लगाए पाया है? हाँ? केतना किलनी परी है हमरे चउवन के? तू अगर गाई बछवा चउवन के लगे बैठी ना करा करो, तो एका जान लो कि यक्को ढीलो या किलनी परि नाई सकते। भइया, यह मोटकी के कब्बो देखे नाई होबो कि बार खोले रही हुए और बार में कंघी कइ लिहे हुए कब्बो, जानो, जिंदगी में नाई। बस ऐसे जूरा लपेटे है कि एक दाईं जो लपेट लिहिस, तो एका जान लो जिंदगी भर लपेटे रहत ही, जिंदगी भर कब्बो नाई कंघी कइ सकत, कब्बो नाई। तो चउवन के ढीलो नाई परिहैं, जब चउवन के लगे हरदम उठत बैठत ही। भइया, ये ना कब्बो बार झारत देखे होबो, हैं? हम तो कब्बो कबार कपड़ो बदल लीत है, नहाए धोए लीत है, और ये केतना नहाए धोए लीत है, हैं? विश्वास नाई परी आप सबके, ठंडी में 4 महीना का मरजाल बा कि एक बूंद पानी छुई लिहे हुए, और गर्मी में, गर्मी में कहूँ 18-20 दिन में नहाई के कपड़ा उहे फिर पहिन लेत हैं। अब आपे सब बताओ भइया, हमार तो कपड़ो चेंज होइ जात है, इनका केतना चेंज होत है, हैं? तनका देखियो कमेंट में के तनका कह के बतायो तो। तहार दादा, तहार दादा कहे रहे, हमार फूल यस बिटिया नाजुक सी, वकर सासत ना किहो, देखियो कब्बो बदल ना जायो दामाद जी। हाँ, तो हम कहन कि देखो बाबूजी, हम बदलब नाई, हम जैसे हई वैसे रहब जिंदगी भर, परेशान तू ना हो, हमें जैसे आज देखत हो वैसे हमें जिंदगी भर देखबो, कब्बो हम नाई बदलब कब्बो। आ जा भला भनही का, अगर हमार दादा जानत होते ना कि तू ऐसे रहबो टिटिहरी क टाइस, तो कब्बो ना बियाह करते तुमसे। एक बात एका तू जान लो, जिंदगी में ना करते, जिंदगी में ना करते तुमसे, जाने? ई तो बचपन के बियाह रहा, होई गए, नाई जो अब करे के होत, तो एका जान जाओ कि कब्बो ना करते। हमार बाप भाई जो देखे होते तुम्हें ना, तो बियाहवे ना करते तुमसे, जाने? भइया, विश्वास नाई परी आप सबके ना, ये गवन आने हमार गए रहे, एन्हे हमार माई देख के ना, खड़े उतान उ मेर भदाक से गिरी, होशिये उनके नाई, ठीक है? तब डॉक्टर आए, बोलाई गए डॉक्टर दिनेश भइया का, हमार जौन है सोनहा दुकनिया किहे हैं, तब वहीं आए दिनेश लाल भइया, वो बोलाई गए, तब सुई दवाई किहिन, तब जाई के 2 घंटा बाद हमरे अम्मा के होश आए, जानो? और हमार बहिनी रोवे, ऊ मेरे रोवे, मुड़िया पटक पटक, कहे दादा मारिन हमरे बहिनिया के जिंदगी बर्बाद कइ दिहिन, केहू पठही के नाई तैयार है इनके परिया, जानो? और काव कही? अब का बहुत समझाइन बुझाइन सब लोग, गाँव गढ़ी नात बात मिलके कि भाई जवन किस्मत में रहा तवन भय, तब जाई के इनके पर भेजिन है, ठीक है? अरे भले याद दिलायु, हम हेरी था वन्हे डॉक्टर दिनेश कहिया, वन्हे हम ही हेरी था, ठीक है? तुहें बोतल टॉनिक कैप्सूल दई के मोटवाई दिहिन, और हम्मे कहत हैं कि पैदल चलो, पैदल चलो, सवेरे सवेरे सेहत बना रही। हम ऐसे के ऐसे रहि गएन टिटिहरी क टाइस। जा भला भनही के, हम आन है तब से तुम्हें ऐसे देखित बा, जाना। अब बूढ़ा बुढ़ऊ बहिनी जी कहत हिन कि दादा जिंदगी में इनके कब्बो मांस ना चढ़ा, तो अब काव चढ़ी? सारी उम्र बीत गए, लेकिन हम कहियो ना देखेन कि तू हट्ठा कट्ठा जवान रहे हो, जाना। जब देखेन तब ऐसे ही देखेन। राम दे हमार आँख घुसरी गए, एकदम से आँख घुसरी गए। हमार कान कौने नक्षत्र में तुमसे बियाह भय रहा दादा, कि मने ऐसे के ऐसे ही देखेन तुम्हें। हाँ। अरे तो हम तुही का पाई के कवन खुश होई गएन, बताओ ले, हाँ? अरे उ पंडितऊ सरऊ कान कैसे गन्ना बन्ना मिलाए रहे कि कान कावन के आँखि नाई देखात रहा। कुल गन्नवा जैसे तोहरे ही वरियन धई दिहे, और हमरे वरियन खाली खुरखुंडी धई के मिलाई दिहे है सरऊ। चुप सारे, आई गए इहू कान कहाँ से। का हो रे? बड़के बप्पा, 10 ठो रुपया दे दिया। भाग यहाँ से, कहाँ 10 ठो रुपया दे दी? ना 10 ठो रुपया चाहिए हरदम हरदम। अरे बड़ा छनमनई लाग गए नहीं, बड़ा छनमनई लाग गए जो लड़का 10 ठो रुपया मांग लिहिस। मने हम कहाँ धरे है 10 ठो रुपया जौन इन्हें 10 रुपया दे दी? रोज मांगा करत हैं 10 रुपया। तो ठीक है बड़के बप्पा, हम बताई थे कुल बड़की अम्मा से सारी बतिया तहार जौन कुल है। अरे हमार कल्लू बेटवा, तू तो बहुत अच्छा लड़िका हो, होशियार लड़िका हो। हाँ, तनी तनी बात पे हियाँ गुस्सान करत हो, गुस्सा ना भैया, लइ लिहो 10 रुपया, ठीक है? ठीक है बड़के बप्पा, हम जाई थे नाई बताई कोनो बात, लेकिन तो हमें 10 ठो रुपया दे दियो, ठीक है? हाँ हाँ ठीक बा, चल अब आई था हम दे दी थे तोका, ठीक बा? कुछ कहे ना लेकिन अपने बड़की अम्मा से, अच्छा? हाँ ठीक बा, नाई कहब।